बहुत ऐंठत गोइठत जात है, का बात है कि बहुत मगन बा है? अरे जानत नाहीं है, हमार शादी पड़ी है, शादी, चानी कटे चानी अब। अच्छा, बरतिया ले जाए चले महू के? बरती तोका सहवाला बनाइ देब, बस सहवाला। चला, चला, ठीक है। पैसा गिना, पैसा जब सहवाला में पावत है पैसा ना। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तहिया, तहिया तू रखे जाया। चला, ठीक है, ठीक है। हाँ, याद रखे ना। हाँ, बिसरा जिन मौका दिन। हाँ, बिसरब ना। अरे ननकउआ, आज का बात है, बहुत नया नया कपड़ा पहने हो। कुछ खबर तोका नाहीं मिली? अरे हमका खबर हो तो हम पूछते भाई। अरे हमार शादी पड़ गया है, शादी। अच्छा, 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 ठीक है। ये तोका चले क्या, तू पूरा बारात मालिक है। हाँ, हाँ। चला कपड़ा उपड़ा भिजा दे, नपवाई ले, ओकरे बाद सिवाई उवाई ले, हाँ, पूरा। चल, ठीक है। और दादा, तू कहा था? हाँ। आदमी ने साथे आ जाए पहले से। चल, ठीक है। जब नहवाओ आवा जाब हम ना, हाँ, हाँ। तब ही आया। अच्छा। हमार मेहरारू बहुत सुंदर है, बहुत नीक है। हाँ, हाँ। हाँ, आवत जा सबके याद रखे रहा। मार, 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 ले, ले। अरे सूरज, अरे, चुप, हाल चुप, चाल हट। अरे यार, खुशखबरी है। का, बोल, बोल। खड़ा, खड़ा, खड़ा पहले यार। बता। यार, हमार शादी पड़ी है। का हुआ यार? भाई, का हुआ? यार, तोर बियाह पड़ गया। अरे यार, कहाँ तू दिक्कत लेता? हाँ, हमार तो बियाह पड़ गया। हमारे घर वाले हमार सोचबे नहीं करते यार। अरे यार, तू कहाँ चिंता लेता? हाँ, भाई ने, भाई ने। दू दू सढ़ुआई रही ने मरे, एक खोरे शादी चला करा देते हैं। करा देबा? पक्का। पक्का है? पक्का। करा दे हमने? अरे, जब दूरी चरवा लागे, एक हाथ हम थामे, एक खोर तोका थमाई देबे। अरे यार, हम पक्का करा देबा? पक्का तार यार, पक्का दोस्त है यार, तू काहे दिक्कत लेता है यार? हमार बियाह कराई दे है ना, जरूर ना? हाँ, हाँ। अरे यार, देखत है ना, उधन सारे बहुत कुत्ता है, इधन सारे के न्योता दे दी। हाँ, तू चला ना, इधन न्योता दे के आवत है ना, कहीं सारे पूछबे नहीं। ठीक है, ठीक है। सबसे अच्छा दोस्त मार तू ही ने, हाँ, चला। हाँ, हाँ, चलो ठीक है, हाथ मिला, हाथ मिला। हाँ, चला, चला। बियाह लेकिन कराए दे भाई। चला। हाय, हाय, अरे राम हो। और भैया, ठीक ठाक है? का करता है? एकदम मस्त है। जानता है यार, हमार शादी पड़ गई है। तो बहुत खुशी की बात है। तुहिन दुइ जने हमार सबसे अच्छा दोस्त है। तोहका दुइ जने के हमरे बगली रथे बैठ के चले के पड़े। बरातिन तोहका से एक कमर लचकउआ डांस करे के है। पाउडर लगाया जाए, सेंट मारा जाए, जौने हमरे अंदर रच्चो कमी ना आवे पावे। नाहीं त बरती तोहका से भगाए देब, समझ ले। तनिको कमी ना होए देब गुरु। हाँ तो ठीक है। तोहार सेवा पानी बराबर करब हम। सेवा पानी करबा तबे तोहका बियाहवा में हम चोरौधा खियाब, चोरौधा। ओधनिन के हम तोसी अच्छा न्योता नाहीं देहे ही। लेकिन ओधन सारे राछत हैं, पहुँच जइहीं। कहिहीं हमहू खियाओ नेता, हमहू खियाओ नेता। जा, जा घरे, अब बराते चले के पूरा तैयारी एकदम अच्छा से कइ लिहा। बराते में क्रीम उरीम लगाए के बाकायदे सेंट उंट मार के चला। ठीक है यार, हमसे चकाचक होई चलब। और भाई विनेश, कहाँ घूमत हा? हमार त बियाह पड़ गई। सुनक नाहीं तू? कुछ सुन्या? नहीं तो। अरे लॉकडाउन लग गया, बियाह शादी अब ना होए। का बात है? हाँ। अरे यार, हमार पूरा सपना डूब गया यार। अब का करब यार, जाई बाबा से मिली यार। अरे बाप रे, अरे हमार शादी बियाह का हुए? अरे हमर दादा। अरे का भैया, का भा? अरे दादा। का भा? अरे जब सदिये पड़े रही, कल भी रोई लॉकडाउन चली। हाँ। अरे दादा, अरे भगवान, हमार घर उजड़ गई पूरा दुनिया। अरे, अरे, चुप रहा, चुप रहा। अरे, चुप रहा, हम तो ओकर समाधान करावत हई ना। अरे बाबू से कह दिया कि नवंबर में शादी मान लेंगे, कह दिया। ना, नहीं, अब हमार मेहरारू ना है, दूसर आवे पड़े, हम ना, हम शादी उस करब बस। दूसर तब अब लॉकडाउन में जौन चालू बात चलत बा। उतना अच्छा ना आए। हमें तो भगवान का भो, का भो? अरे, हमर जेल, अरे, अरे। हमार शादी के कैंसिल होई, जौन पड़ी रही तोका बताए ना, अरे। भले कैंसिल होई, भले। ससुर सोचत रहा, दू रसगुल्ला बच गया, हमका नेवता ना देत रहा, हाँ? ये चाहत रहा ना, भले कैंसिल होई, भले। भले। तू भाग, यहाँ से भाग। भाग, भाग। अरे दादा, अब हमार शादी होती है, कैसे होए यार? लॉकडाउन खत्म हो जाए, ओकरे बाद तब नवंबर तब शादी करा देंगे यार। अरे, हम वही मेहरू से शादी करबे हम। अरे हाँ, वही मेहरू से क्या? ना दूसरे मेहरू से कहा, दूसरे लड़के से शादी किया है। चला ठीक है, हाँ। अगर ठीक मान ना होए तो तबियत तोहार हो ना कि सो जोने पसंद के यहाँ। चला ठीक है। हाँ, चिंता जिन माना।